तो कलमुही हमार थू थू करा दिए पूरे गाँव में, हमार इज्जत का बची? आज ना इज्जत तो रही है, ना ये कुल के रिवाज रही। भागो। तो सारे कह दे समझाए घूमे ना। दादा! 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 तुम जब देखो घूमे करो तो। का बा, का बा दादा, का बा, काहे मार डाले? यही का सारे जब देखो समझाई तो मनता ही नहीं ना, घूमे जावा करत है, जहाँ देखो वही लौंडन के साथ है। कह रे सारे, काहे तक घूमत है? तो का करी? मजा आवत है। देखो सारे, कहा तो मजा आवत है। वास्तव में बड़ा हरामी लोग। जा साले कुर्सी लेके आ, बैठे दे, जा, जा जल्दी। अरे जा बच्चा, जा। कुर्सी ले आ, गाँव के जा। वास्तव में हाँ, लौंडा बहुत हरामी ना। अरे साले की शादी करा दी। कौनो लड़कियाँ नहीं मिलती है। अरे देखो ना सर, कहूँ पसंद वसंद तो नहीं करे हुए लड़की वड़की बा। पता नहीं। दे कुर्सी दे, बैठेगा। कुर्सी हमें दे भाई। दे, दे जल्दी। हम यार, देखते तो बना लौंडा बहुत। सारी बेइज्जती करा है हमार। बप्पा, हम लड़की ढूंढे हैं। ओह नो! तो हमार शादी करा दे। लड़की ढूंढे हस? और का? ओ दादा, बे तो साला पक्का लौंडिया बाज निकला बे, तो लौंडा बे। जहाँ हम चाहब हुआँ होई तोर शादी। सही कहत है बप्पा, जहाँ हम चाहब हुआँ होई हमार शादी। सारे जहाँ हम चाहब हुआँ होई। बहुत उल्टवा से बतलात सारिया। देखा मार सारी दिन नहीं। अब बैठ, सूधे बैठ जा। दादा। सूधे बैठ जा, सूधे बैठ जा। बहुत चिल्ला। तो भाई हम लौंडे देखे हैं। सूधे बैठ जा। पता नहीं भैया कौन अच्छी नन्नी का पटाए है यार। बात तो सही कहा तो। पक्की वाली पटाए है साला, हरामी लौंडा है तो हम जानते हैं। हम तुम टेंशन न लियो। बहुत लौंडे हमारे पास है, तमाम ढेर लगाए हैं। बहुत का भैया, एक का बताओ, आप सबका चार डारब का? अरे हम सोच रहे हैं लगाई तुम्हारो कराई, तुम्हारे लौंडो करा दे यार, दो दी बियाह हो जाते साले गई। अरे बप्पा, तोहूँ कर ले शादी। अरे यार, हमारे पीछे न पड़ो, यही के शादी करा दियो, जहाँ बढ़िया जगह, जहाँ शाम सुबेरे यहू के दियो, हमहू के दियो। का भैया, का? तो नहीं तो कहा कि यार, हमहू के दियो, संझा सुबेरे यहू के दिए, का दिए, बताओ। अरे, हमारे कहे का मतलब कि संझा सुबेरे खाना यहू के दिए, हमहू के दिए, और तुम उल्टे समझ बैठे हो। तो कुछ और समझ बैठे न रहा साले के। ओह नो! बवाल हो जाते हैं। ओ हाँ, हमका ऑर्केस्ट्रा नौटंकी नहीं करावे की कि चार पाँच ठै लावे का है, हमका एक ठै जरूरत है, जहाँ कराओ बढ़िया माल मिले। माल अच्छा मिले। आयो रे माँ। अरे यार भैया, तुम फिर वही उल्टा फिर समझो। का दादा, लागत सुहाग रात सपना देखे ला, जल्दी उठाओ, एका लेके चाहिए, दिखाई दे कौन उंडिया उंडिया। अरे, अरे, उठाओ एका जल्दी से। हे, जल्दी ले चलो भैया। हाँ, साली का। का लागत दादा एकदम ठनठना नहीं है कि? अरे भैया, जल्दी ले चलो। लौंडे, हे, अरे, चल, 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 ये दिखाई दे, चल, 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 चल। चल बे, तोको दिखाई दे लौंडिया हम बढ़िया। पप्पा। एकदम लल्लन टाप। पप्पा, हमका सपना देखात है। काहे के? रात में ऐसे, ऐसे आवत है। का? ऐसे, ऐसे। का? ए भैया, ये एकदम फनफनान, हमें जे देखे एकदम लल्लन टाप, एकदम फनफनान माल इनका हमें पिला दे चल। का? अरे माल बा बिटिवा लौंडिया बे, देखे, देखे। अरे जल्दी चलो फिर। चल बे, तोर हम शादी करवा दे, एकदम फनफनान माल, चल। दादा, तुम्हारा लौंडवा नहीं दिखाई दे रहा, कहाँ चला गया? अरे यार, वो उधर मूता ही लाग। मूता, अरे कोई दिक्कत नहीं। हम देखा, बहुत बढ़िया आदमी है यार ये। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया आदमी है। अरे ठीक है तब। देखो, व्यवस्था तो पहले से करेंगे यार। बता रहे हो का इनका? अरे हम बतावा का, देखे तुम्हारे यहाँ लड़का आ रहा है ठेनी। हाँ, चली भैया, देखी कहाँ है, देखी। हाँ, हाँ। ओ भैया, लंबरदार। भैया। कहाँ यार, सुन नहीं रहा यार। तई मारे भैया। मार, मारते जोर से। लंबरदार। आवत, आवत, आवत। कौन है मार खड़बड़ा रहा है, दिमाग खराब करे, दया बने जा रहा। अरे, अरे भैया हमसे, अरे गलती, गलती हो गई साहब। दरवाजा तो नहीं तूड़ रहे, घुरावत रहे ना, सुनते नहीं तो हम का करी? अरे भैया क्षमा चाहिए भैया, गलती हो गई साहब, गलती हो गई। हम सोचेन कौन लड़का हो, आओ, आओ, बैठो, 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 आओ, आओ भाई, कौनो दिक्कत तो नहीं भाई, भैया आए हुए, कौनो तकलीफ तो नहीं भाई? कौनो प्रकार की अच्छे से आएगा ना भैया? लड़कवा चला गया पेशाब करे, वही आ जाए। तब तुम लड़की बुला दियो, हम सब देखी अब। हाँ, हाँ, लौंडिया के बुलाई दी भैया। हाँ। अरे ओ छबीली, छबीली ना। बिटिया, ओ छबीली छमक, छबीली। जाओ देख आओ भैया, लेके आओ, जल्दी देर। भैया, भैया, अरे, हम बैठो, आएंगे। हाँ भैया, आएंगे। 5 मिनट के भैया, तो काम वाम अंदर कर ले, कैसे तोर शादी कराए, छुट्टी पा जाई हम। अब सीधे सीधे चले एकदम, अरे फिर एकदम चल। हाँ, हाँ, आए भैया, आओ। ये छबीली तई बेइज्जती ना करा अपने बप्पा की, तई बिटिया तोरे भरोसे हन, बिटिया ऐसा ना करे कि अंदर घुसेड़ पेट अभी मार कंटा प्राप्त करे। घर के काम धंधा, चूल्हा चौका एकदम सुशील खानदान की, कौनो शिकायत ना। अंदर करा भाई, मार कंटा तोर सड़ाक। अब कुछ गड़बड़ लागत है। का? एक के साथ एक फ्री मिल रहा तुमका। खिलाओ घर में बढ़िया। लंठा हो का यार एकदम? गाँव में थू थू करवाइयो का? आजकल के रिवाज चल गवा है, तुम बता रहे हो। रिवाज नहीं तो तुम लंगो तुम्हारा खुश रही। अरे यार, वो गरियाउबो करी हमका। बढ़िया निकरा पेट वेट, तुरंते जाइयो, तुरंते होई जाई काम मत से। अरे का फायदा यार? का करी फिर? पेल चली का? भागो। Run. तो कल मुही हमार थू थू करा दिए पूरे गाँव में, हमार इज्जत का बची आज? ना इज्जत तो रही है, ना ये कुल के रिवाज रही। एकदम मार डोब। कल मुही कहे के तो कि तू चल। दादा, ओ भैया। अरे भैया, अरे आएगा का? कहाँ बैठे, व्यवस्था कहाँ है? हाँ भैया, वो व्यवस्था है सब। अरे, खटी उटी पीछे पर बैठो, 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 आओ। जल्दी चलो। बैठो, बैठो। भैया, दुल्हन यही है? यही है सार, यही है। ये सार घुड़मुहा सार, जैसे घोड़े के मुंह बना है सार, बांगड़ बिल्ला। अरे भैया, ऐसा ना कहो। ये तुम्हारे लौंडा है? हाँ। यार, तुम्हारी शकल तो देखो, एकदम चमचमा रही सार, लगत कौन मंगता के लौंडा के सार। अरे भेड़िया सारे। भैया, जल्दी बोलवा दे। जल्दी बोलवा दे भैया। नहीं, ये 51वाँ रिश्ता है, ठीक है? अगर यार रिजेक्ट मतलब होइगा, मतलब बोले तो ये अगर कैंसिल होइगा ना, तो समझ जाओ तुम्हारा मुंह दांत और हम सब फोड़ दो। या कैंसिल ना होइक चाहिए, ठीक है? लोग कैसे पटियाए कि बैठाए, धरते नहीं ना सामने का घुड़मोही। अरे का बताई भैया, लड़की बहुत जौन की सुशील है, बहुत ही भाग्यशाली है। और जहाँ चौराहे जाती, बाजार जाती, चार छह लौंडन का साथ में लेके जाते, अकेले बिल्कुल कतई नहीं जाते। लड़की देख लियो और पसंद कर लियो, ठीक है? तू देख ले रे। भैया, लड़की तो बहुत बढ़िया है। हमहू के लागल एकदम। हे, तो इतना दूसरा एकदम रुक जाबे। क्या कार्रवाई कर रहे हैं यार? भैया, लड़की पसंद कर लीना है, मुँह तीखा हो जाए, पानी पिए खाई लवा मंगा दे। हाँ, हाँ, हाँ भैया, पानी आई थी। चले घुड़मुही दिमाग नहीं तो का नाश्ता लाए, मर तो बढ़िया का नहीं लागे। भैया जी का बाप रे बाप, एकदम से हाही निकल गयो का भैया? लड़की देखा आए रहे कि एकदम मार एकदम लगत है तुकाचिन खानदान के हो का? अरे भैया, लौटा दे शादी में तो। चल, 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 चल।